अचार खवाए के गजोधर पांड़े आज सबका विचार बदल डरिहैं। अइसा थोड़उ केउ गजोधर पांड़े बन जात है, परिश्रम करे के पड़त है, तमाम बुद्धि लगावे के पड़त है। आ जाए तो घटी कुल मामला। यही बहाने रोज रोज के खरस्तक ओराइ जाए सारे कहिया। अब जतना वह कलानाथ के नानी हमें देखे सुलगत रही, वनहु का जीव जुड़ाइ जाई। मनफैला भौजी, अरे पांड़े काका बहुत लंबा खेल खेलत बाटे तोहरे पीठ के पीछे। तू ही आए के यका काबू में करव, तुहें वीडियो भेज द्यान है। अरे तू समझे के तैयार नाई बाट्यू। पूरे इलाका में जतना भौजी लोग हैं, जेकर आदमी परदेस में रहत है, सबका सहायता केंद्र खोलिन है वह। तू जल्दी आए के यका कुल देखो दादा, नाई तब अब्बा यक्का घंटवा में सब कुछ होइ जाई। पहुँचो जल्दी, हम यहीं बाटन। हम निकुअलू बोली था, निर्मैठक पुरवा वाले। अब ई महिला सेवा केंद्र मैं चलाऊंगा, निकुअलू चौधरी चलइहैं। या महान गजोधर काका का गोड़ नाहीं धराई दिया सारे कहिया। हैं, 38 साल का उम्र रड़ापा खेवत खेवत बीत गए। लागत है परमात्मा हमरा सुन लीन है आज। आज से तो जिंदगी जन्नत होइ जाई सारे का। का रे निकोलुआ सारे, त हियाँ ठाड़ होई के का खीस निपोरत ही बिना मतलब का? का कह के गन हा कि मने खाना दाना बनाए लियो, रेडी कर लियो कुल, हैं? त हियाँ का कटहर छोलत हो ठाड़ होई के तू, हैं? अरे तुहाँ जैसा 38 साल रड़ापा खेव है, बाकी जिंदगिया बीत जाई ऐसा तोहार कि तब जतना कही वतना भर खाली किहो का बताए जाइत है। अरे नाही पांड़े काका, हम आगे के सब कुछ सोच सोच के बहुत ज्यादा खुश बाटन। खाना दाना एकदम तैयार कर दे हन, टंच एकदम। तोहरा इंतजार रहा, तू पहुँच गयो है, प्रोग्राम चालू होए के चाही। नहीं, नहीं, बहुत ढेर गल के गोबर हुए जरूरत नहीं बात तुहैं। वतना खुश हुआ जतना गजोधर पांड़े बर्दाश्त कर लग जाए। वैसे फादिल जब खुश भयो ना, अरे तब बलाए का चिकवा बढ़िया करवा जब यही जिंदगी महरूम हो जाई तोहार। अब एक बात और एका दुइनो काने में अपने डाल लिहो खूब नीक कर। जब तक गजोधर पांड़े यह सेंटर के अंदर हैं, तब तक तू आस पास न फटक जायो। यहीं बहिरे कुर्सी लगा के प्रेम से बैठो, रखवारी करो। जब हम हियाँ से निकल जाऊंगा, तब तुमको अंदर घुसने का है। अरे नाही हमार काका, यह मेर जुलुम न करो हमरे ऊपर। तुहैं हम आपन गुरु मान लिहन है आज से। अब गुरु चेला पर हरदम दया दृष्टि राखत है। जैसे तुमसे बहुत कुछ सीखे जरूरत बा हमें। अंदर में रहा जो वहीं देख सुन के कुछ हमहू जान ले काका। तो तू तो पुरान खिलाड़ी हो, हम अबहीं तोहरे आगे बच्चा हन, एकदम बच्चा। नहीं, नहीं, बच्चा हो चाहे कच्चा हो, वैसे हमें कौनो मतलब नहीं बा। तोहें जवन कुछ सिखाए पढ़ाए खाए, तवन गजोधर पांड़े बता दे हैं तोहरे काने में। ओका आराम से जान जाबो, प्रैक्टिकल कुछ नहीं देखने का है, यहीं बैठो। कहो संकटा प्रसाद के दामाद, अरे यहरिया ताका यहरिया, अपने मेहरारू का यक तिरिन अढ़वा डलावा करत त तोहार छाती फाट जात है। अब पूरे इलाका भर के मेहरारुअन का सेवा केंद्र चलइबो तू। आ जाए तोहार सारा इंतजाम हम कह जाइत। यहरिया ताका यहरिया। ई आवाजिया तो मनफैली घत लागत है रे निकोलुआ। हाँ पांड़े काका, मनफैला भौजी हुआँ पिछवा ठाड़ बाटी। अरे तो एक बात का जाने रहे निकोलू कि तुहैं इतना बुरा हम निकोलब कि तोहार जिंदगी महरूम हो जाए। जतना हमरे साथे तू चाल खेले है, ये बहुत ज्यादा महंग पड़ जाई तुहैं। पहले भौजी से निपट तो लियो काका, पहले वनसे पार पाए लियो, जब वह लायक बचो तो आयो हमरे लगे। अरे तू यहरिया घूमत हो कि हम शुरू कर दे पिछवा से? तू हियाँ का करत हो मनफैला? अबहीं कुछ किहन कहाँ है, पहले काहे तुम मरा जात हो? अब शुरू हुई तोहार हम ऊ हाल करब ना पांड़े जी कि आज के बाद तुम मेहरारू नाव सुन के कांपे लगबो, समझो कि नहीं? मने तनिका भर तुहें ढील दे दिहन, तब तू पूरे इलाका के साथे गेम खेले तैयार हो गए। उमिरिया के तो शर्म कैलियो थोड़े तू, हाँ? काव कह दिया तुमसे हम? जैसा तू तो जिंदगी का एकदम जांघिया बनाए डारी, एक्कौ दिन सुकून से बैठा ही नहीं दिहु। वह जहिया तुहें विदा कराए के लइके आयन रहा, वह 48 घंटा तक चैन से तोहरे साथे रहन रहा। वकरे बाद तू पानी नहीं गरासे दिहु हमें बैठ के आराम से। तब का करी आखिर? अब जवन हमरे सपरा तवन कह डारन, अब जवन तुहें करे के बा तवन कह लो देवी। भैया मर का है, ले आओ रसरी, ले आओ, ले आओ उन्हें बाँध के दहिजरा पुतऊ का, और यहाँ से घर तक घेर्रावत लइके चलाओ। यनके पूरे देह में कहूँ खलरा नाहीं बचे के चाही शुद्ध है। आओ भैया, आओ जल्दी आओ। ए मरकाहे, अरे सार, तू हमार सार हुआ। पिछले 15 साल से तू हमार कमाई बगुला चुन चुन खात हो सार, कुछ तो ओकर लिहाज करो, हैं? कहो, छोड़ दियो भैया, पिठिया उठिया एकदम कटि गए है हमार बाबू। ऐसा तू हमार सार हो, उमिरिया भर सारे रहबो, जवन कहबो तवन और कुल हम कइ डारब भैया हमार, बख्श दियो हमें। अरे ऐसा कैसे तुहें छोड़ देब जीजा? मने कहूँ साल भरे में एक दुइ ठो मौका हमें मिलत है आपन बल पौरुख देखावे का। अब वह जीजा के ऊपर तो कैसे छोड़ दे? थोड़ बहुत होइ जाए दियो जीजा, हम खाली दीदी के अपने आवाज समझित है। जवन वह कह देथी खाली वतने हम करित है। तुहें तो हम जनते नाहीं हन जीजा। नहीं दीदी हमरे बीच में न ठाढ़ होती तो तू के रहो हमें खरती। शांति से जहाँ परा हो वहीं परा रहो। घरा पहुँच के बाटेन, बस एक दुइ बिगहा और बचा है। आहा, अरे शिव, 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 का लोप करे प्लपटियान हो तू हो, मरकाहे? मने बौराए बौराए तो नाहीं गए हो, हद बनाई के, तोहरे देही में जांगर होइ जाई तो तू केहू का मार आन्हर कर देबो। काहे घेर्रावत हो पांड़े का? इज्जत से रसरी छोड़िन दिहो, मरकाहे, नाहीं बात बहुत ज्यादा खराब होइ जाई। अरे मरकाहे भैया, तोहार मान ब्राह्मण हुए पांड़े जी, और कुछ न सोचो तो कम से कम यह सोच के वन्हे छोड़ दो भैया। काहे वन्हे अधमरा के है डारत बाटे तू? नाहीं काका, छोड़ब तो नाहीं है आज। जवन कुछ मरकाहे बाऊ करत है, तवन हमरे कहे पर करत बाटे। काका, ये हद पार कर चुका है, इनके हरमपन के कौनो सीमा बची नाहीं है, और ना हमरे अंदर बर्दाश्त करे क्षमता बची बा। आज इनके हाथ गोड़ दुइनो तूर के यही मोहारे बैठा दिया कि ये अपने इच्छा से यहाँ से हाल न पावे। बाकी कुछ हम सुने तैयार नाहीं हन। आज ये सारी सीमा पार कर गए हैं काका। अरे तो मनफला कौनो नवा थोड़ा शुरू किहिन है कुछ? यार बचपना से यही मियर रहे भाई, यह बतिया तो हमरे समझ में नाहीं आवत है। जैसे तू कुछ आज जो जानी हुए नए का, तब तो जौन मन कहे तवन करब इनके साथ है। जब यह शुरुए से यही मियर रहे, तब आखिर मार डारे कुछ पैबो है। तोहार आपन निजी आदमी हुए, इन्हें कुछ होइ गए, बैठाव उठाव लाग गए, अपंग होइ गए, तो तुही का ओढ़े बिछावे के पड़ी बच्चा। यही से हमार कहब है कि बहुत ढेर जुलुम न करो इनके साथ है। मने हम इनके साथे कवन जुलुम करे लायक बाटेन काका, तू कहाँ से बतुआत हौ? या हरमियाऊ, वहाँ घर का चूल्हा चौका, खाना, कपड़ा, झाड़ू, पोछा केहक बाद मा या कहू तिरिन नाई डोलावे के तैयार हैं। मने बलावत बलावत थक जाओ, या वलरा रही हैं, बिल्कुल सुनबे नाई करी हैं। अब हुआँ गए हैं जंगलिया में घर किराया पे लिहिन है, अब महिला सेवा सहायता केंद्र खोलिन है। अरे तो वमहन कवन जुलुम कर डारिन भाई? जैसा महिलाओं की सहायता करना, उनकी सेवा करना कौनो गलत बात नहीं है, उसके लिए तो सरकार अनुदान भी देती है। तब वका करे दियो भाई, वमहन कवन गलत काम ये करत बाटे? बे काका, उल्टा पल्टा बात नहीं, क्यों ना बे ठीक ना खाई का बताई जाइत है, पितकोप लाग जाई हमरे, तब तोहरा रखा इज्जत आबरू उठा उठा नहीं रखब। या उ महिला सेवा सहायता केंद्र खाली वन मेहररुअन के लिए खोलिन है, जेकर आदमी देश परदेश चला गए बाटे, घरे रहते नहीं है। इहो कौनो केंद्र होत है? हम तो नहीं सुन पाएन आज तक, अतक बड़ी होइ गएन, 40-42 साल हमार उमिर होइ गए, ना हम देखेन ना सुनेन यही मेर के कौनो केंद्र। इनसे पूछो कौन सेवा सहायता करे खातिर ओका खोलिन है? या पांड़े जी, गजब का कलाकार मनई हो। हमार तो सारे बुद्धिया न पहुँची हियाँ तक। नाहीं, नाहीं काका, गलत बात है। जैसे अब कुल मिला के पांड़ेन जी का एकदम काम 35 न करवा दियो भाई। यस है मन फैला कि जैसे अब खोल दिहिन हुई, कौनो बात नाहीं है, मौका वारदात पर तू पहुँच गयो, सारा कुछ मामला भंडा फोर होइ गए, तब अब छोड़ दियो, दो चार 10 झापड़ मार के छोड़ दियो है। बड़ा दरिया लागत है हमरे पांड़े जी के आदत पर। हाँ, मन फला, ऐसा अपने लाभ फायदा के बारे में सबका सोचे के अधिकार है। वही मेर के पांड़े जी आपन सोच लिहिन है। तब अब एका खत्ती जियरा न ले लियो, यानी के खोल खाल दियो अपन, जैसे हाथे लाते से मार लियो ना, तुहें मारे के बहुत ज्यादा अगर विष लाग है तो। अरे मरकाहे का बीच में न लेके आओ, इनका ससुर का एक तो मोट बुद्धि, दूसरा देही में अथाह जांगर, या जब पांड़े जी के ऊपर हाथ उठा दिहिन तो पांड़े जी के काम 35 हो जाई। उनका दिया केथू लायक बचबे नाई करी। ऐसे हमार कहब है कि इन्हें खोलवाए दियो, अब अपना जितना मार पाओ उतना मार लियो। इहो बात ठीक है तोहार, मगर काहे भैया, इन्हें खोल दियो, और इन्हें मुंगरी, बेलना, चौका, जवन कुछ घर मा है, यक्का अस्त्र शस्त्र छोड़ब नाई, जवने कैड़ी ना इन्हें। आखिर यह बतिया तो हम इतना देर से चिल्लाइत फटकित है कि तुहें जवन करे के होय तवन अपना कइ डारव, तिसरके का ना शामिल करव ना। ई सार बौचट बैल बुद्धि हमरे धन खाए खाए दिया बनाए है, और वह जंगरा हमरे खिलाफ इस्तेमाल कइके हमें अधमरा कइ देई। ना, ना, पांड़े जी, तू बिल्कुल हालव ना, रुको, 2 मिनट का समय दो, तुहें खोलवा उलवा जाइत है। लेकिन यार पांड़े, तू गजब मनई हो भाई, अब हर चीज में तू कुछ ना कुछ हेर लियत हो तरीका। तो कुल ठीक है, लेकिन पांड़े जी, एक बात बताओ, जैसे 2-4 दिन चला लइ गए रहो केंद्रवा कि पहले भंडा फोड़ होइ गए? यही बतिया के तो तकलीफ है काका। इतना दाम खर्च किहन, परिश्रम किहन, कुल कुल किहन, लेकिन यक्कहु घंटा वकर सुख नाई लै पायन। रुका, रुका, अब्बे हम तुहें सुख देइत है बराबर।